अरे बाबू, वह मेहररुआ फोन करे रही, कही चला आवा, वही बिना चला आए हैं। का हो, ई बतावा तू, मेहरारू के तो गुलाम होइ गया, हमसे एक मिनट ना बताया। का बाबू आवत है? हम बाबू है यार, तोका के पकाए है, भुकुआ तेल लगवाए। ए, भैया के बुलाए लू फोन कइके। भैया के बुलाए, अलग होई। अच्छा, देख ले, सुन का तू, अलग होत गया, देख लिया। ई और बताओ। का बाबू, अलग तो होबे करत। तै अलग होबे, तै अलग होबे, पहले बताओ, केकरे संगे रहबे तै? बाबू, जहाँ मेहरारू रहे, हुआँ मनसेधुआ रहे। साले नहीं के, तू मेर गुलाम होइ जा, अरे, मेर गुलाम होइ जा, मेर गुलाम। अरे मम्मी रे, बाप रे। ये जान ले कि दो इडली यार पतोह बाटी, लेकिन काप देख ना का, 12 बज गए, लेकिन काहे दिए? बेटी माँ बुढ़िया बात है, वो ना मयात हमका एको दा, जवानी बहुत मयात। का बुढ़ऊ। का बा बूढ़ा? तू हमरे नजर सामने हटिन जाऊ, एकर जान लू नहीं सब कोई है। अरे बुढ़ऊ, काऊ हटि जाई? जौन दुई ठी तोहरे घरे में किलाहटी आए बाटी। हाँ। और लड़त झगड़तिया सुतारे खाना अब ना मिले। अरे ये जान लो बूढ़ा, वो जो बड़कनी बा ना, वो बहुत कटही है, जान लो। कटही कुकुर खेल जाए पड़े, अरे बूढ़ा, एका जान लो। का कीन जाए बुढ़ऊ, अब समझे में कुछ आवत ना रे, एतना लड़तिया, एह नाते लड़तिया, हाँ? ओए कहतिया तू संझा बेरी बनाऊ खाना, ओए कहतिया तू भेंसारे जूनी बनाऊ। अगर दूनो जनी ऐसे कटिए मरिए त हम तू भूखे ही मर जाबे। ये जान लो बूढ़ा, वो जो बड़कनी है ना, वो सबसे ज्यादा कटही है, बल्कि जो छोटकनी है पतोह वाला, वो हम है, एक नंबर के है, जैसे हमार बड़की बिटिया रही, गऊ रही। ये तोर सहूर खराब बा बुढ़ऊ, जौन बखान करत है। अगर इतना ही नीक होती, दई दे होती, हुर ले होते। ये जान लो बूढ़ा, मान ले, वो पतोह वही दूसरे के घरे के बहन बिटिया आई, कम से कम तोका त हमका मया खान, इतनी माँ बुढ़वा बा, काव खाए पिए। अरे, त हम खुद ही ली लेके नाहीं पाए, तोका काव दई दी? तोका कई दिन से कही थे, बूढ़ा हो, जा तू बथुआ खोट लव तू, सकपैता मन आए दे, तू बहुत मन कर बा, लेकिन तू इतनी कुकुरिया ना, तू जान लबे रोवाई लागत है, जान लू बूढ़ा तू। तोहार ई बुढ़ापी में छटिया छूटे ना बुढ़ऊ, चल के अपने दुई ठी जौन कठपुतरी यहाँ इनका समझाए ला, नाहीं त एक एक जनी नैहरे भेजवा देब हम। ये जान लो बूढ़ा, अगर आज हमारे नजर सामने मिल गई ना लड़ाई करत ना, अब बहुत बुरा होइ जाए, जान लो दुल्हन। पेट का रोवत बा, चल के उनका समझावा। अबे उनका दुल्हन का आज हम दोनों जनी ना खाना पिया मिलत नाहीं ना, भूखे मरे के पड़त बाटे। देख ले का होइ जाए। ए, कुतिया राम, तू अबहीं आओ, झाड़ू लगावा। कुतिया का यहाँ का बताओ, कहे खाना बनाए का, खाना ना बनाए का। तू नहीं बना सकतू का? काहे हम बनाए, हर टाइम हम बनाए का? काहे हम हर टाइम बनाऊ का? हम हर टाइम बनाए दी, तू खा के जौन हा भाई जा तू। हर टाइम का? एक टाइम खाना बनाए। कौनो नौखे बना तू का? बढ़िया है। बनाई थी। आज के बाद से हम बाबू के खवाऊ, वो अम्मा के ना खवाऊ। ना, नहीं खियाऊ, तू खियाऊ, खियावा चाहे ना खियावा। काहे ना खवाऊ? तू हम दोनों जने खवाऊ। हम ना खियाऊ, हम अपन बाबू के ला खिया लेब, अपन हम अम्मा के खवा ले। तोका कुतिया राम, हमरे नैहरे से खिचड़ी घुंघरी आवत, सब लील के बैठ जात। आज बड़ी मिस्त्री वाली बनी है। ए, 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 दुल्हन, ए, ए, दुल्हन, ए, दुल्हन, ए, दुल्हन। बाबू, पहले ये तो सुन जा, रुक जा, रुक जा, रुक जा, पहले ये बताओ, ये बताओ रे दोनों मिली, ऐसे लड़त झगड़त रहबे, चार ठी पड़ोसी माँ सारे विवादित है, सारे लियारा है। ये बताओ, हमार बेइज्जती करावत है, हमार नाक कटा देबे का तोहने दोनों मिली? बाबू, ए, जा, है ए, बहुत बोला थे। ए, और तू महतारी का सिखाए, पढ़ाए ए, बुढ़िया, तू चुप रह, दोनों ए, बूढ़ा, बूढ़ा, ए, बूढ़ा, सुन लियो, तोरे गलती रहत है, तू एक बाबू, इनका चढ़ाए के ज्यादा रखत है। एक जो है, तू दुल्हन का, तू मुड़े चढ़ाए रहा तू। एक ठी जौन बाटे, उससे काम करवावा तू। तू कम लिहारी नहीं है। जौन हर टाइम खात थुपावा तू टाठी भर के, हमही बनाइ के देई, समझो ना, बैठी रहा। नहीं, अपने बाप महतारी ये बता, ये सुन, ये बता, दोनों मिली लड़ाई काहे करे? ए, बाबू, हम चा कहा थी तो हम बैठी रह, तू कहा थी दोनों टाइम खाना बनावा। एको टाइम बनावा थी, हमें हर ये बताओ, आज कल संझा के खाना क्या बनाए रहा? हम बनाए रहे। ओ, तू बनाए रहू ना? बहुत नीक सहूर ना करे रहू। एक जान लू, पूरा नमक तेज करे रहू तू लाइन। अरे तो का बा बाबू, का बा, गलती सबसे होइ जात है। और तबो तो पेल तो लेबै भाई। सुन ले, चुप रहो। हाँ, पेट जात रहन तो पेल लेबै। सबके रच्चो लाज शरम नाई ना, माई बाबू आगे खड़ा है। लाज शरम सब धोए के पी गए। एक जान लू तू लाइन। चल बिटिया रच के बना। रुक जाबू, पहले। फैसला करबे, खाए फैसला ही होए, फैसला ही होए। एक से तू संझा के खाना बनाऊ, तू सवेरे खाना बनउबू। हाँ, ठीक है, हम सवेरे बनाइ लेब। सवेरे बनउबू, तू सवेरे बर्तन धोलबू, तू संझा के बनउबू, संझा के बर्तन धोलबू। ई ना कहू, हमें ठंडी लागत बिया, हम जाते ही बिस्तरा में लेटइ। और नहाए के बनावत जाऊ खाना, ऐसे बिना नहाए खाना दे तू सब बिना, सुनो। बिना नहाए बनाए। ए, ए, बूढ़ा। ये जबान ये लड़ावत उतनी ए, बूढ़ा, बूढ़ा, ए जोन जा, अगर बिना नहाए धोए खाना बना देती ना, हमरे देखा, छाला पड़ गया, छाला पड़ गया। हाँ, नहाए बनाओ, अगर जान लो, और जान लिया, तू अंदर जा, अंदर जा पहले, अंदर जा जल्दी से। अगर लड़ाई करूँ, कहाँ कहूँ? नहीं, लेकिन तू जो हाँ, ले पहले, हाँ, ले। बूढ़ा। तोहका इतना मयाइत है तो निक के खाना वाना बनवा करा। परसों तू बनाए रहू, बहुत तीत रहा, लिलात नाई रहा कटाई। ए दुल्हन, लड़ाई न करे दुल्हन, जा अंदर जा। हमसे बिना तीत के खवात नहीं, हमें का दे दुल्हन, हमार लाठी न उठे पावा, चली जा तू। एका जान लू, ए, कोई है। और तू, बुढ़ऊ? तू ऐसे रहू, जब नई नई आ रहू ना, तू ऐसे लड़ाई करत रहू। एका जान लू, मुलान ना कहिए। तू का चाहत है, अगर तू फैसला करत होबा त करा, नहीं त हम एक जने के राख लेब, एक जने के भेजाई देब नइहरे। तू जितनी कटवावे लायक या ना, चला तोका बताई तब, आवा। आई ले हम सब मारू करे रे खाने। एका जान लू, आवा तब कोई है आज। का हो? काहे नाहीं ना तोका? तू जितनी लियारी निकल जाती है ना, हमका सब पता है। ये जान लू, तू आज काहे आधा लीटर दूध दू? पहले ही बतावा, जब हम 1 लीटर हमार रोज पेट के भार है, तू आधा लीटर दे देबू, हमार पेट तू काट लू, एका जान लू। अबे मोहिम तोरे मार देब ना, लक लक मारब मोहिम तोरे, एका जान लू। तोका ना, तोका भूसा जोन खवावत है, देख ले, देख ले। कहाँ गई काका जयराम? जय राम भैया, जय राम। और भैया? जय राम, जय राम, और, जय राम। और ठीक है, बताओ। ठीक है, ठीक है, ठीक। का हाल चाल बा? बढ़िया बा। ये बतावा, का हो? हाँ हो, बोला। ये बतावा, वही दिन तोका दरुइया पियाए है, तू तो जाए के बूढ़ा से हमरे बताए दे। हम कहाँ बताए, हम कैसे नहीं बताए? एका जान ला अच्छे लाल भैया। वो दिन हम कहत रहे तो, वो दिन हम कहत रहे, काका चली जाए, एक बोतल हमहू के पियाई जाता, नहीं पियावे के गया गाँव, अंकल उपार के आए हैं। जान ले भैया, तू बहुत सही है, लेकिन अच्छे लाल भैया, तू सुन लिया, तू जितना बड़ा लियारा निकल गया, हम कबो जानत ना रहे भैया। ना है, हम नहीं बताए दारू वारू का। जा, एक बात बताई दी जा। इतना, रुक जा, इतना बड़ा उम्र होइ गया ना तो आए, लेकिन हम तोका कबो आता ना करे रे। लेकिन सुना, बैठा, बैठा, तोका बतावत ही मैं। तू बुढ़िया जायज कहा कि जो ला बुढ़ऊ में संगे दारू पिए ने, कहो, ऐसे काहे नहीं, हम नहीं बताए, ऐसे नहीं बताए। कहो, अपने पैसा लगाई, अपने सब कुछ खर्चा करी, तोका आधी शीशी पिए, वो करी जाए, तू मैं बुढ़िया बताई देबे। कहा तही काका? नहीं, हम नहीं बताए। ये नहीं, हमहू से बताए नहीं। अच्छा? हाँ, पूरे गांव में ढिढोरा पीट के तोहार निकरवा कटवाए देहन कि बुढ़ौना शराबी बा। अरे, का करिए? ये विश्वास तोड़ दिया। या देखा, ये सोचे रे, चिकवा बोलवाए के इनके बेच देबे, फिर अच्छे लाल मुंह दूजे पिया जाए। कौन सहूर तू करे पिया के? इतनी उम्र में तू मनई चीन्हे सिखबई नहीं भैया, खाली भगवान तोका बुढ़ा बनाए देहन बस। ये जान ले, काव कही भैया, कुछ काहे लाइक नाई ले, अच्छे लाल, और बतावा, कहाँ जाता हो तू सब? कहाँ जात कहाँ है? कौड़ी ओरी गया, यारी किस जाता? हम ऐसे जाते हैं, अपन खेत बारी चला जाबे, वो दिन कह रहे पियाओ कि पियउबे नहीं भैया। अच्छा ठीक है, फिर मिले पिया दे। चला, हाँ। चला ठीक है, चला निकल चला। हम वो देख लिए, हाथ ना ही नहीं निकाल के, चला निकल चला। कहा चाहिए हो? इतना तोका महंगा महंगा लावत ही तो खवावत ही 1000 रुपये कुंटल भूसा। और तू जौन बाटू, तू हमरे पतोहियो से बड़ी लियारी निकल गई हो। एक जान लू, तोका एक मिनट में ना हम चिकवा बोलवाई से एक दिन न दे बताओ, तो जान लू तुम। हाँ? हेलो। हाँ। हाँ, का भा? कुछ नहीं, तई काम रहा, नहीं बरे लगाए फोन। अरे यार, कंपनी में बाटे, बहुत आवाज आवत यार, चला शाम के फोन करी तो बात करी थी। पहले सुन ले, नहीं तो हम चली जाब नैहर, इहो जान ले हम। अच्छा बतावा, बतावा, का भा, बतावा जल्दी। हियन बाबू ना सबके पारी लगा दे, एक टाइम हमका खाना बनावे खाती, एक टाइम दीदी खाती। और तू आवा नहीं तो हम काहे चली जाब नैहरे, बता देते, आवा हमका अलग होई का है। अरे तो तू बनाई लियो, तू ना का भवा? नहीं, हमका अलग होई का है, हमका केहू बना खियावे के नहीं बा। अच्छा चला ठीक है, शाम वाली ट्रेन पकड़ा तही तू आवत बाटे। हाँ ठीक है, जल्दी से आज चला आया। चला ठीक है, रखा। का हो? ई कैसे एकदम बौनी होई चली जाती है तू? इतना तोका खाद पानी देत हई, बतावा, एक फूल, दुई फूल, ई का बा? हमका पूजा करे आठ नौ फूल लागत है, तोरे सबके इतना सेवा पाती करी, लेकिन तू सब ना, तबो इतनी बटुरी रहू। आज तक अपने बूढ़ा के इतना सेवा पाती ना करी, जितना तोहार सबके करते, ये का जान लियो। हाँ, का हो? तू ऐसे हो जाता, हाँ? एका जान लो, घर फेंके गोड़ छुआ कहे बाबू। लागे। हाँ हो, ये है भैया। अरे हम हैं, पदई। हाँ हो, चल भैया, कैसे आई गया तू? अरे बाबू, वह मेहररुआ फोन करे रही, कही, "चल, चल, चला आवा," वही बिना चला आए हैं। का हो, ई बतावा तू, मेहरारू के तो गुलाम होइ गया, हमसे एक मिनट ना बताया। हाँ बाबू आवत है, हम बाबू है यार, तोका के पकाए, बुकवा तेल लगवाए, महतारी तोरी। ई बतावा, महतारी ना पता, हमका ना पता, तू मेहरारू फोन कइ दे, तू चला हो गया तू। चला अच्छा घर हुआँ ही देखा जाई। एका जान ले बेटवा, तू मेहरारू गुलाम होइ जाता, का जान ले। अरे चला, चला। तू तो चला आवा। का बताई? तू पहले दुल्हन बुलावा बताई। अरे दुल्हन बाबू, तुहिन बुलावा ना, हम का बोला, हमका का मालूम कि ये घरे आए, तू घरे बाटी। रुक जा। ए दुल्हन, दुल्हन हो। ए दुल्हन, अरे का घुसरी रहा तू, तोका तो ये कोनो काम बहुत ना रहा जैसे। का भा बाबू, का गोहरावत है? अच्छा, ये बतावा, हाँ। हमका ना पता बा कि भैया के बुलाए लू फोन कइके। भैया के बुलाए अलग होई बिन। अच्छा, देख ले, सुन ता तू, अलग होत गया, देख लिया। ये और बताओ। का बाबू, अलग तो होबे करत। ते अलग होबे, ते अलग होबे, पहले बताओ, केकरे संगे रहबे तै? अब बाबू, जहाँ मेहरारू रहे, हुआँ मनसेधुआ रहे। साले नहीं के, तू मेर गुलाम होइ जा, मेर गुलाम होइ जा, मेर गुलाम होइ जा, मेर गुलाम होइ जा। भाग, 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 ए बाबा। भाग, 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 भाग। देखा? यारा नहीं करा भागे ते। ए, एका कहे बूढ़ा, एका कहे। पैदा कई के पछतावा जात बा बुढ़ऊ। ए। करे मेहर गुलाम होई के हम ना जानत रह ना तो रुक जा बूढ़ा, बूढ़ा रुक जा, रुक जा बूढ़ा, हम बतावत है। ई जब बिना हुकुम पैदा भा, तबे तोसी कहे, ई इतना लियाड़ा होए, तो कहू कैसे जान गया बुढ़ऊ? हम कहे, बिना हुकुम जो लड़के पैदा होते, वो सारे एक नंबर के चोर डकैत रहते। ए, लियाड़ी में इतना का चाहत ए, बुढ़िया, तू ज्यादा ना बोलू, तो अगर खाए को हमरा सब खाऊ नहीं, तो जा अपन बड़की पतोह लेके रहा। का हुआ, का करे इनका बेटा, वो बुलाऊ। अलग होए बड़े बुलाए बाटे, हम अलग रहा बाटे। अच्छा, ये बतावा, तू इनका बोलाइ लू, देखत या छप्पर कैसे बाटे। हम सोचे दुइ पैसा दिए है, और जो ना एक पैर कुछ पतरा सतरा रखवाइ ले, देख रे चुए लागत है अषाढ़ आए पे, तो लेकिन तोरे समझ में ना आवत है। का करी, जब हमका नहीं मनता तो ई बारे हम अपन अलग हो जाब, हम अपन अलग बनाओ। होता कि हमका दुनो टाइम बनाए के दे दे, हम खटिया पे खाए ले। बुढ़ऊ। हमका बनवे के न पड़े, यही बरे ई का बताई, जब ये अलगवासी पार्टी त इनका अलगवाई दे। हाँ। ये जाए लइके रहा मियाँ बीबी, देखी काऊ छोप के खात ही। अच्छा, अच्छा। हम खा ले, तू टेंशन ना ले, बुढ़िया। आज के बाद शकल ना दिखाए माई बाप। संगे रहबे तो बताओ जल्दी से। बताए तो बाबू, हम जामे राजू रे जा, जा, भाग, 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 भाग। चल, आराम से। भाग जा, भाग जा। दोनों मिली, दोनों मिली दिखाई ना पड़े अपने आँख के सामने से। अगर एक आँख मचाई दे तोरे सब। अगर एक कूला दाई दे ना दुल्हन, एक जान लो, हम आऊ, जान लो, आई ना है तू। जगह जान लू, अगर आगे कुछ काबू न कर, जान लू, हाँ। अब काहे मिर्ची लागत बिया तोहरे? जब तो कहे रहे ऐसे लिहाड़ा नहीं करत, तब तोहरे पल्ले नाहीं पड़त रहा। हाँ। अब ये बड़की पतोह ऐसे पूछा गरीब मने खियाए पावत होए, तब तो ठीक बनाई, सारा गहना उठा के पड़ोसी के दई देब हम। हम तो कहत रहे दुल्हन, लड़के चार ठी रहे न, तो इनके ऊपर पचुइया आई जाए, नहीं सर पचुइया आई जाए ना, देख लू का दशा फैलाई दे बात है। कहो, तू का कहत के बनौबू खियौबू कि नाहीं? बताओ। तू बताई द तहार जोन फैसला होई। आज होई जाए कुल के, आज जेका बनवे कमावे कोई हमका, जान पूरा गहना खेती बाड़ी में सब लिख दे। बताओ। हम मिलन में रहबे, हम अलगावे बाबू, गहनवा हम भागी जाया, एका जान लिया, हाँ? साले, निमौर काटू तारे नदी गाड़ी, अरे, आई जाएंगे, लियारा साले। ए बुढ़ऊ ना, ते हम सब फारा ऐसे हइये। ए बुढ़िया। ई कहत ही अब ऐसे पतोह पूछ ले, चुप्पे से बताई के दाई के निकल चला, जिंदगी पार होई जा, नहीं तो ऐसे किराब्या तू। अच्छा, ई बतावा, हमका खाना बने खवाई लेबू? हाँ बाबू, खाना बने खवाई ले। हम तीन टाइम खाई थे। तोका चार टाइम खवाऊ, बस सोने बराव व्यंजन हम सबे खाई थे। सोने कवर खवाऊ, हम केसर मिला के देबे तो। अच्छा, अच्छा, बुढ़ऊ। हाँ। जौन सोनवा गाड़ के कुल गहनवा रखे यही रसोईवा में, हाँ, हाँ, हाँ। यही के लइके चल के दई देबा त इज्जत होए, नाहीं भूखे मरी जाबे, एक बिली चली गई। नहीं, नहीं, ठीक है, का कबरिया में ले जावइया, का बूढ़ा तू? एका दई जा, चला। नहीं बूढ़ा। खियौबू ना? हाँ, खियौबा। गहना के बारे में अगर पतोहू के बताऊ, तो ठिकाए ना जा, और बनऊ खियाऊ सबेरे भिनसारे इतना समय से लाऊ कि हमरे सबके आग न लागे। तू जब सोवत रहबू ना, तब लिया के तोहरे खटिया पे अच्छा, ठीक है, ठीक है, तू एक जान, ई बात पे ना, अगर तोको पूरा सोना चांदी लेक होए, एक जान लू, तो आज हमका जान दिया, सब पैसा भात खवावा। सब पैसा? हाँ। बुढ़वा इतना हो गया, सब पैसा खावा, ठंडी लग जाए। नहीं, नहीं, अरे, हमें तो खियाए खोए, बताओ ना, तू हाँ, चलो, ठीक है, ठीक है। सुना, सुना, सुन, सुना, जानते, दो दिन तू बनाबो, कहबो ना, कहबो तू बूढ़ा बूढ़ू अलग बनाबो, कहबो। अच्छा, ठीक है, तू पहले बना खवाओ हमका, चला, ठीक है, चला। ए बूढ़ा, चलाओ, चलावा। जौन होए तो देखा जाए। भैया रे, गुरु अवधी कॉमेडी में आप सबका बहुत बहुत स्वागत है भैया। वीडियो अगर पसंद आयो भैया, चैनलवा का सब्सक्राइब कर लिया भैया, लाइक कर लिया और शेयर कर लिया भैया। भैया, ये जान लिया कि आजकल के जितनी लिहाली पतोह आवत है, सब अलग होए चाहत है भैया। वीडियो अगर अच्छा लागो भैया, प्यारा प्यारा कमेंट जरूर दिया भैया। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया, गुरु अवधी कॉमेडी में आपका हार्दिक स्वागत है।